देखो हमार बच्चा, हम तुहे नीक जान के बियाह तोहरे साथे किहन ना अपने बिटिया कहिया, समझदार तुहे जाने ना कि हमरे बिटियावा के बसर गुजर होई जाई तोहरे सथवा, तोहरे घरा। पस पलवार नीक देखेन ना, जाने हमार बच्चा, हम ई नाई जानेन ना कि सालो 2 साल नाई बीती, बैठ के हमें पंचायत करे के परी। हमें नीक लागत है, हमरहू चार ठे टोला पड़ोसी बाटिन, सब हँसिहैं, ठीक, हमें नीक नाई लागत है बच्चा। तो तोहरे टोला पड़ोसी हैं, हमरे टोला पड़ोसी नाई हैं? हमरे सब मर ओरान हैं, कहूँ जंगल में रहित है? हमरे यहाँ जब नाधे रहती कर कर करके तो हमार बेइज्जती नाई होत है? अरे बेटा, तनी भर ओवर नाई बोले के चाही, ससुरारी में आए हो, पंचायती में तनी बस बोलो, नरम से बोलो, तर्क के बात कीन करो। बप्पा, बहुत होइ गए, तू ही बोलो तार भाई के। हाँ, तू हमें डांटे ना तो बताई आज पंचायत करे पड़त, सजवाई दी तू ही। देखो भैया, बिटिया हमार बहुत शिकायत करत रही, लेकिन हम बिटिया के नाई सुनेन। हम कहेन तुहू आई जाओ और एनहू बाटी, दोनों जने सामने के सामना बैठ जाओ, दोनों जने गलती सुन लिया जाए और जेकर गलती हो तेकर डांट समझाई दिया जाए। ठीक? तो पूछो, पूछो, बैठी है, पूछो, आखिर में कौन गलती की है? पूछे का, जब होत रहा तबे कहत रहा, "चलो तू तोरे घरे के आई, चलो तू तोरे घरे के आई।" मम्मी हमेशा यही बात कहे रहे, कहे, "चलो तोरे घरे के आई।" यार हमसे नीक से ना बोले ना बतुआए, चला गया रात के रात छत पर सोवा रहा है, कहूँ मोबाइल ले बतुआए, कहूँ बांस के किनारे मोबाइल ले बतुआए, कहूँ गड़ाए के मोबाइल ले बतुआए, कहूँ चला जाए तो किराने की दुकान में ऊपर लेटा रहा तख्ता पे, वही मोबाइल ले बतुआए। अब पूछी तो कहा, "केहू से बतुआई तो तुझसे कोनो मतलब बाटे?" ऐसे ऐसे अम्मा बोले, अम्मा हम दिन के दिन खाना नहीं खात रहे। जाना ना इतना मोहाइत बाटे, ये कैसन बात करत है? कोहो हमार बच्चा, जब तुहे रात रात भर फोने पर दूसरे से बतुआए के रहा, जाए छत पर सोवे के रहा, तो तू का करे बियाह गवन कइलो, का करे हमरे बिटियावा के जिंदगिया चौपट के हो? तो हमार बच्चा बउरही धतुरही हयो है, और ऊपर से तू इतना परेशान करत बाटे हो, दिन का दिन खाना नाई खात ही, यहू मारे टेंशन कहिया आई। इतना तबीयत खराब रहा, इतना तबीयत खराब रहा कि का बताई। गए ना दवाई लेके आए ना, तो वही लागे जाए ठिकानी है। हम कही तो टेंशन ना लियो बच्चा, जवन हुई तोहरे करम किस्मत में लिखा हुई तवन हुई, देखा जाई। अच्छा, ये बहुत नीक है, हम बहुत बेकार है को? नाही हमार पुताऊ, हम तुहे नाही कहित हमार बच्चा, तुहू नीक हो, बेकार काहे हो? बेकार होते तो हम का करे बियाह गवन तोहरे साथे करे जाइत अपने बिटिया कहिया? नीक देख के हम बियाह किहन हमार बच्चा कि हमार दमदा नीक है। अम्मा, जैसे तोहार फोन आई जाई, तैसे लाग रही है, का बतुआती, का बतुआती, कौनो बात हुई, झगड़ा करिए। तो कहिए, "तोहार अम्मा हमार घर फोरत ही, तोहार अम्मा तोहे सिखावत ही कि यस करो, तोहार अम्मा तोहे सिखावत ही कि वस करो, तोहार मौसी सिखावत ही।" जाने का कहते करे नैहरे जाए, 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 जाए करे है तू, जैसे तोहार मौसी नैहरवा रहत बाटे, वैसे तू रहा चाहती नैहरवा। जाओ, अब तुहे छोड़ दिया, हम तुहे लाइब नाई। चाहे जौन हो जाए, हम दूसर बियाह करिए, लेकिन तुहे नाई लेके आइब। अम्मा, ये कुल अम्मा हमें कहा था, बताओ का करी? कहाँ मर जाए अम्मा, बताओ तुम, कहाँ चली जाई? एक बात ई बताई दियो, ये बेड पर लेटी रही, टांग पसारे, ये हीली नाई है, छोट बड़े के लड़का हमार भतीजा। बताओ ले, भौजाई खाना बनावत रही तो कहे, कहे खिलाए नहीं सकत रही, उ रोए रोए वैसे पेह पेह रही गए। बहरवा बच्ची लिहे खेलावत रही, तब वो लेटाई चली गई, हम देखत रहन। बताई, या तो हमरे लगे लाके लेटाई देती, हम दे देते, हम खेलाई। तब यहाँ करती गए, हम उल्टा सीधा बोले लागे, गरियावे लागे। नहीं, इनसे क्यों बताई तब कुल जनी है? हाँ, लड़का रोत रहा, इनके नहीं सुनाई पड़त रहा, कनों ठेठी कोसा रहा इनके, इन्हें नहीं सुनाई चाहिए कि लड़का रोए रहा है। मम्मी, बताओ, बहरवा लिहे रही बच्ची, हम सपना देखत रहे, हम सुने ना कि हम नहीं गए लड़कवा के लिए, बताई। ये दीदी से जौन जौन बात जाए कहा था कि अब तुझसे का बताई, हमार परिवार हुए, जहाँ हम कुछ गलती करी, ताए हमें डांट दिए, दो तमाचा मार दिए, कि घर में आग लगाई है। हमार बात जाए के बड़की दीदी से बताइए, बताओ उनके मन में का सोचत होइए, उनके मन में दुराज नहीं आई। देखा तो, देखा तो उनके नौटंकी के जबान चल रही है। हमार कौन गलती है भाई? गलती ये कि ऊपर से हमार गलती निकाल हो तोरे सब। अच्छा, ए, ए, चुप तो ससुरे। लड़का रोवे खातिर अपन पंचायत के डर अपने खिला लिए होते हो। देखा, देखा, पहुना कहे के नाई चाही, लेकिन कहे के परत बाटे। हम कबे से नाई सुनी, त सबके बात कही सुने, तोहरो सुनेन, बच्ची के सुनेन, और जीजी के सुनेन, और बाबू और साहब के सुनेन। जाने, हमार सारी गलती नहीं पहुना के है। ये घर में विभीषणपन वाला काम कीन बाटे, ऐसन करे के चाही। हमरहू पायो के मर दे है, हमहू और हमरे बहिनी लोग के हम सब कह देखेन बाटे। भाई, कोनो गलती होई जात है तो मर्दे डांट दे हैं, दो तमाचा मार दे हैं, दाए दबोट करे जे, लेकिन ई ना सोची है कि अच्छा लाओ, ई बतिया जाए के अम्मा से कही या भौजी से कही या दीदी से कही। अगर कहबो तो तोहरे मेहररुआ के पास उनके सबके मन में मलाल नहीं हुई? बताओ, ई हुई। चुप रहो छोटका, ना कुछ कहो, का करा जाए भाई। ए भाई देखो, बतकही सुनो दोनों जने, गलतियाँ दोनों जने का है। ऐसा करो कि पठाई दियो और फिर जे गलती करिहैं तेका हम बताइब वही लागे। देखो बाबू साहब, हम आपै के कहे चलित बाटे, जतना आप कहो उतना हम करेन बाटे। ठीक, जब कहो पठाई दियो, पठाई दिहन, जब आपके खुशी भय तो आप भेजो, ठीक है? तो हमार कहे के मतलब है कि दोनों जने गलती करे, दोनों जने डांटो समझाओ। हम तो कही तो ये हुए चाहे वह, दोनों आपै के हुए बाबू साहब, उठाए ले सोटा सटियाए धई दियो, चाहे ये हुए चाहे वह हुए, जानो? और ये लड़के हुए लड़कई करिहैं, लेकिन आप दनिस्ता हम आपै के जानित बाटे। घर में चार ठो लड़के रहते, झगड़ा लड़ाई करत है, लेकिन गार्जियन ओका समझावत है, डांटत है, मरतो है, गुस्सा लागत है तो कुल करत बाटे। ठीक, तो वैसा आप गार्जियन हो, आप गार्जियन की नाई आपन फर्ज निभाओ। अच्छा समधिन, अब संझा हुआ बा, पठाई दियो, चली घरे। अब जौन भय भय लड़के हुए, ठीक है, हो जात है हर परिवार में, अब ना ऐस गलती करिहैं। ठीक है बाबू साहब, आपका धन हुए, आप चाहे जहिया लेके जाओ, लेकिन हमार कहे के मतलब रहा ई कि जैसा ई पितर पक्ष चलत बाटे, पितर पक्षवा बीत जाए, नौरतमा हो जाए, तो भगवान वह लायक करे है, तो करवा चौथिया बदिया आओ लेके जाओ। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं, आइब करवा चौथ बादे ले जाब, जैसन आप लोग कहो। ए, ये काव फोन करत बाटे? हेलो। अरे यार, कुल गड़बड़ाई दीन हमरे बप्पा। का भाई, का गड़बड़ाई दीन? अरे फोन का बताई यार, जनते हो नाई, कहूँ केउ रिकॉर्डिंग फार्डिंग पकड़ लिए, कुल जनते हो नाई। कहाँ ही, हम वहीं आई तो मिल के बताई थे। हम तोहरे मझिलकी चाची के घर में बाटी, जौन हो नौका बनत बाटे, जहाँ केउ नाई रहत है, वहीं है, आओ। का इनके दादा गड़बड़ाई दिहिन दादा। ये तो कहत रहे जौन हम कह दिया तौने हुए के बाटे, हमार दादा उहे मनिहैं, अम्मा मनिहैं, सब हमरे घरा भर मनिहैं। तो का इनके दादा गड़बड़ाई दिहिन। अब जो हमें कौनो धोखा ये दिहिन ना तो ठीक नाई खाई। आई गयो, बताओ कौन बात रहा? बात ऐसन रहा ना कि दादा तो दिन ठिकाना धई दिहिन। तब तू का कहत रहो कि हमने छोड़ दिया, कौनो मतलब नाई बाटे, कौनो मतलब नाई है। तो दादा दिन ठिकाना धई दिहिन, तो का दादा लायक अपना रखिए, तू नहीं रखबो? अरे यार, बतिया तो सुनो, देखो दिन ठिकाना धई दीन है, रहे तो हमरे साथ में है ना। हम सोच रहे हैं कि अब उनसे कोनो मतलब राखब नहीं, मेहरारू ऐसे मेहरारू न मनबे नहीं करब, अपन घर में एक किनारे पड़ी रहे, घर के काम करे, नौकरानी है, हमसे कोनो मतलब नहीं रही, देखी तो कई दिन रहती मैं। अच्छा, तू हमें इतना चूतिया समझत बाटे नहीं कि हम कुछ नहीं कहत है, मनबे नहीं करब, मोहाबे नहीं करब, बिना तोरे माने मोहाए आए कर रही है यहाँ। हमें चूतिया ना बनाओ, करे तू ही कुल करबो, लेकिन तू खाली हमें तू चूतिया जानत हो, तो चूतिया तू समझत हो। और एक बात जान लियो, आज के बाद हमसे मिले कोशिश ना करो, हम तुमसे मिलब उलब नहीं। नहीं, नहीं, ऐसा ना कहो, ऐसा ना कहो, हम तोहरे बिना जी नहीं पाएब, हम मर जाबे। जियो चाहे मर जाओ, हमें खरती मरत बाटो। लाओ तो बियाह के बैठाए तो दिहो, अब फिर गयो दिन ठिकाना धे के लिया लावे कहत बाटो। तो जाओ, हमें तू भुलाई जाओ, हमसे कोनो मतलब नहीं है तुमसे, जानो? और हमरे लगे फोन करो ना। अच्छा, तुम्हें धमकी लागत है ना, खाली कहित भर ही ना, दिखाई देब, समझ में आई, रोइबू बच्चा, हमरे बिना रोइबू। हाँ, हाँ, जाओ, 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 जौन तुम्हार मन कहे तौन तू कइ लियो, हमें कोनो टेंशन नहीं। जब तुम्हें हमरे लिए कोनो टेंशन नहीं है, तो हमहू के तोरे लिए कोनो टेंशन नहीं है। अरे डॉक्टर साहब, बचाई लियो हमरे भैया के, हमरे भैया के बचाई लियो, चाहे जितना पैसा लागी हम खर्च कर ले, लेकिन हमरे भैया के बचाई लियो। ऐसे निकरो, बहरे निकरो, हम बचाई थे। देखो ग्लूकोज चढ़ रहा है, सुई लगाई दिया ना, उल्टी कराई दिया ना, जौन करे के तो हम सब करी थे। और यहाँ देखो भाई, भीड़ ना लगाओ, बहरे रहो। ठीक है, ठीक है डॉक्टर साहब, हम बहरे आई। एक बात बताओ, जहर खाने में बड़ा मजा आता है, हैं? आए दिन आके यहाँ पड़ जाते हो सब लोग, एक से एक लोग, दिन में 10 लोग तो आते हैं जहर खा के। कहाँ जहर खाए थे? साहब, बहुत टेंशन रहा, हम जिए नहीं चाहिए अब। हाँ तो ठीक है, ग्लूकोज वगैरह निकाल लेता हूँ, मर जाओ। नहीं, नहीं साहब, बहुत हो गया, पेटवा बहुत पिरात है, मरा जाई थे। डॉक्टर साहब, बचा ले, अब जिंदगी नहीं करब यहाँ से। हेलो। अरे हमार बाबू, तू काव कइ डारे बताओ ए? हम तो नहीं जानत रहन कि तू ऐसन कइ डारबो। तू ऐसन करे चाहे, तू हम छोड़ दिया ना बताओ ए। खाली कहावत किया ना, तू हम जिंदगी नहीं छोड़ब। नहीं, नहीं, एक बात बताओ, तोहरे चक्कर में तो मेहरारू छोड़ बैठन और तू कह दियो हमहू छोड़ी थे तुम्हें, तो बताओ हमरे साथे के रह गया? भगवान है तो फिर रह गए रहे, तो हम कहें चलिए भगवान है, यहाँ हमार केहू नहीं रह गया दुनिया में। नाही हमार बाबू, ऐसन कब्बो नाही हो सकत, जानो हम तुम्हें अब नाही छोड़ब। ठीक, हमसे गलती होइगा, हम नाही जानत रहन तू ऐसन कइ डरबो। अच्छा, अच्छा, रखो, केहू आवत बाय। का बताई हमार बच्चा, तुहे ऐसा नाही करे के रहा। ई कुल तू काव कइ ढारे, बताओ ई। अम्मा काव कही, जौन भय भय नाई दिमाग काम करत रहा। अरे तो बच्चा, तू ऐसा नाई करे के चाही, हैं? जिंदगी बड़ी अनमोल है, बताओ, तू जहर खाई बैठे हो, मौके से दवाई ना हुए तब तो अब तक तू 7 फुट नीचे होते हो। अरे भाई, कहाँ भीड़ इकट्ठा कर लिए? चलिए सब बाहर जाइए, एक आदमी रहिए यहाँ। हाँ, डॉक्टर साहब बोलत है। अब चली हो बहरवा चला जाए, बाद में आवा जाई। अरे बैठ जाओ बेडा पर। नहीं, नहीं, ठीक है बाबू, आप लेटा रहो, आराम करो, हमें ठीक बाटे, ऐसे रह दो, खड़ी रह दो। लेकिन ई बताओ बाबू, ई कुल तू काव कई ढारे, काहे कई ढारे, बताओ ई। हमार तो दिमाग के नहीं काम करे, हम इतना रोई, इतना रोई, चिल्लाई चिल्लाई कि का बताई। हमार लागे कि अब परनवा निकल जाई बाबू, झगड़ा लड़ाई सब में होता है, लेकिन ऐसा नहीं करे के चाहिए, जाने तो हमार इतना ख्याल नहीं रहा। बताई, जैसे बाबू कहिन के बाद में आए, तैसे हम गिर पड़न, बेहोश होइ गए ना, रोए लागे ना। जाने ऐसन तो नहीं करे के चाहिए। तब बताओ का करी, आ? एक तो तोहरे नैहर वाले वही दिन इतना हमें बोलिन, मारिन, बेइज्जत करके धई दीन, और ऊपर से बिदौ नहीं करे के तैयार रहे, एक महीना बाद दिन धरत रहे, तो बताओ हम तोहरे बिना कैसे रही? बाबू, जब तू हमें इतना मोहात हो, ठीक है, तो तू कह दे चाहे कि नहीं भेज दो, हम लेके जाबे। तो तू मान गयो, बप्पा मान गए, तो अम्मा कहिन चलो करवा चौथ हो जाए तब भेज देबे। अरे मने कैसे ना मान जाए? वहीं बप्पा रहे तोहरे सबकी ओर से बोलत है, जैसे हमरे ओर से गइन नहीं है, वो फटकारे रहे तोहरे, हमहू चढ़ी रहे, एक दू जने जे जुटा रहे, तेहू हमरे गलती निकाले रहे, इतना सब दबाव बनाए रहो कि हमरे बोली नहीं करत रहा, आय? कौनी मेर कह दी कि यही लागे पठाई दियो, तो हमरे नाई कुछ सुझाव नहीं है, कह डारे। ए, चलिए, चलिए, आप भी बाहर चलिए। सुबह से शाम तक सब घेरे हैं। अरे, मरीज को आराम करने दो। अरे, बुलाओ मत ज्यादा, बोलने से और इनकी तबीयत बिगड़ेगी। सो आप चुपचाप सो, चलो आप बाहर जाओ। अच्छा, काम करो ना, अब तू जाओ घरे, हम ठीक होके जब घरे आइबी, तब तुम्हें आने चला आई, चली आई। ठीक है बाबू, लेकिन हम नहीं जावा चाहित, हम रहबे तोरे साथ में। देखा थे कोनो सुख सुविधा है नहीं है, कुल मरीज के उ लड़के हम चें पे अल्ले पल्ले कुल लगाए हैं, साला दिमाग खराब हो जाता है अस्पताल में। यहाँ जाओ तू ऐसे निकाल के नहीं, हमें वैसे जहर खाई ले पड़ी है। ठीक है बाबू, अच्छा तब आप जब आयो ना तो हमें भेज दियो, कि चाहे भैया के भेज दियो, चाहे अपना चलायो, हम चली आई। हेलो, हाँ। का हाल चाल है बाबू? हाल चाल बढ़िया है, दिना से सब घेरे रही तो और डॉक्टर बढ़िया सबका ऐसे खदेरे रहत नहीं, तुझसे फोन अपना बतवाए पाई। और बताओ अपन का हाल चाल? हमारा तो ठीक बा। ई बताओ, गौवा भरे में हल्ला बाटे कि तू अपने ससुररिया बोला गयो है तो एकरे नाते जहर खायो बाटे, और तू हमसे कहत रहो हम तोरे नाते खाए न, तू हमें छोड़ देबो तब हम खाए लिहन बाटे। अरे अब ई बताओ, तोहार नाव ले सकी थे, तुम्हें बताई तोहरे नाते खाए न, तू कह दी नहीं मिले बेटा अब, हैं? ससुररिये तो कह सकत रहे ना, अभी ताजा ताजा घटना रहा, ससुरारी में बोला गई रहन, अब बोला का हुआ, कुछ सुलह समझौता हो ही गया, विदा करे कही दिन ना, लेकिन अब हमें केहू के नाव तो धरे के रहा, हमरे जेरक बतिया केहू जानत है, हम जेका कह दी इनके नाते खाए, वही सही है। तो जब पूछिन तो बताई दियन ससुरारी नाते खाई लेना है, हमें बोली नहीं सब। नहीं, नहीं, ठीक किहो, मनही सबका बझाई दिहो। देखियो, अब वो सब सफाई देत घूमत है, अरे हमरे से कुछ बोले नहीं करा, हमरे से कुछ बोले नहीं करा, दिन करे सफाई। अरे वाह यार, बहुत अकिल लगायो, मान लिया एक परी तोहरे बड़ी दिमाग है। दिमाग है, ऐसा पानी पीता हूँ, खुदा नहीं जानता है। का भा जीजी, तबीयत खराब है का? अरे हमार बहिनी वही दिनवा अस्पतालवा गवा गा रतिया महिया। सुबहिया उठेन, दतुइन मंजन करेन, चाय वाय पी लिहन। और जान लियो पूरी रतिया नीक से सोए नाई पावा गए, बहुत हालत खराब होइ गई, इतना इतना दूर का सफर रहा, तो जैसे लागत है तबीयत बहुत खराब होइ जाई। हाँ जीजी, टेम को टेम चाय पानी पी हुआ वो ना, इतना इतना दूर का सफर रहा, ही हालत खराब होइ गए। अरे बच्ची तो हमार इतना उल्टी पलटी करत गई, इतना उल्टी पलटी करत गई कि तुमसे का कही। अम्मा, उठो, लियो पनिया पियो, लियो, लियो पनिया पियो। ए भैया चाची, लियो तू पनिया पियो। मौसी, लियो तू पनिया पियो, पियो जल्दी तीनों जनी। अरे नाही बिटिया, हम पानी वानी न पीबे बहिन, हम पानी न पीबे। ई का है अम्मा, पानी न पीबू? पुरान जमाना चला गवा कि बिटिया हियाँ जाओ पानी वानी न पियो। अब पानी वानी सभई पिया था, पियो, जानियो। अरे बच्ची, अब भगवान कौनो वह लायक करा, आवा जाए तब वही लागे पिया खावा जाई। हाँ, पिया खावा काहे न जाई, लेकिन अब आए हैं घड़ी घंटा के लिए बच्चा तो कहा पी, रहाई दियो। भगवान सुनाए है, अच्छे बिच्छे पार कई दिए हैं, माता रानी एक ठो नान्हा बारा दई दिए हैं, तब वही माई तब पियब खाब। ठीक है? ओहो, ले अम्मा, का कही तू दकाई, कौने जुग जमाना के बात लिए ढुआवती हो। अब बताओ, इतनी देर मारे खुशी के हमरे ला मंगाएन कुल चीज की खावा पियावा जाई, तू खाबे पीबे ना करबू। अच्छा, ए भैया चाची, हले तू तो पीबो। दीदी, धई दो, अब पीत बाटे, हमार तबीयत खराब है, उल्टी हमरे हुअत है। अम्मा न पीहे तो केहू न पी लागत है पनिया। अच्छा, ए बहिनी, बच्ची बड़की, वो चाहवा लाओ। अम्मा लियो पनिया नाई पी, चाहवा तो पियो, चाहवा पीबू मुड़वा ठिकाई जाई अम्मा। ए भैया चाची, तू कुछ खाए पी लियो। मौसी, लियो तू चाय पानी पियो। अरे बच्ची, अब काव कही, रह जो चाय पानी काव पियब, वो बिटिया बेटारा घर का न पियब, वो बहिन हम। मौसी, तू यह बात कहत है, अम्मा यह बात कहत बाटी। ये जीजी, लागत है ये नंदिया नहीं हुए, जौन हवा एक जनी खड़ी बाटी वही हुए, एक जनी जो लड़कवा लिए ही, एक जनी ये छोटका हुए जो पनिया ओनिया दियती हैं। हाँ मौसी, अरे सबही चाप डरी हैं, ठीक है। हाँ बच्ची, उ तो है ही है, भार बरत है तो सबही भुजावत है बच्ची, वहाँ बुरा न मानो। जीजी, वह जब आवा गए तो पहुनवा वहीं तनी भर नमस्ते कई लिहिन। ओकरे बाद न सोचिन कि मने अंदरवा गइन, हमही देखे आइन है तो लाओ चला जाई, मिल भेटाई लेई। वही पिछोरवा कलंगिया गए है, देखे ना, पता नहीं लौटबो नहीं किहिन, घरा भर गए है पिछवा। हमें तो लागत है जीजी कि ये मिले भेटाए नहीं चाहत है, भागत है हर बाहर। अरे यस काव भय, काव मुँह मा करिखा लागे कि नाई मिला चाहते। अरे जिज्जी, जहर माहुर खाब थोर बेइज्जती के बात नाई होत जानी। अरे बच्ची, पहुना कब तक अइहैं? मौसी, ऐसन है कि उनका तबीयत थोड़े डाउन होइ गया रहा, तब ये गए बाटे चौराहा पे, यहाँ ग्लूकोज लाग बाटे, तो कहिन बाटे 1 घंटा में आई जइहैं। चलो ठीक है, मिल भेटाई लिया जाई, तब वही लगे जावा जाई, वनही खाती अइबे करा गए उतना दूर से ती दौरा। का भा जिज्जी, अबहीं पहुना नाई आए? सझवा का 4, 4:30, 5 बजे वाला है। अरे निकरहु तो बाटे, कब पहुँचा जाई भला? का बताई बहिनी, कहत रहिन 2 बजे कि 1 घंटा में आवत है। हो, 2 बजा, 3 बजा, 4 बजा, 5 बजे वाला है। बुलाओ हमार जिज्जी, बुलाओ, पूछा जाए कहाँ है। ए बहिनी, ए बच्ची। हाँ अम्मा, बताओ। अरे बच्ची, पहुना कब तक आई जइहैं? आय अम्मा, 2 घंटा लागी अबहीं वनहैं, लइका चला गइन और दूर। हे जिज्जी, ना हुआ, चलो चला जाए, काहे से दुई ठू चौवा चांगर हमरे हौदिया परा रह जइहैं, लड़के हमार बेगाना होइ जइहैं, खाना पानी कुछ नहीं बनावे नहीं पइहैं जिज्जी, जानू तो ना हुआ, चलो चला जाए, फिर चला आवा जाए कहियो देखे वखे। काव कही बहिनी, हमरे सब आवा गए नहीं देखे, बताओ, ये इहो ना सोचिन केतना दूर से दौरा आइन है, तो लाओ तनी जाई 10-5 मिनट मिल भेटाई ली। दूसर मनई होती तो इहे सोचत कि जाइत बाटे, हमें आवे में पता नहीं कान केतना समय लागे, तो लाओ 2 मिनट लागी मिल लियाई, जब हमही देखे आइन हो, बताओ, यसके चला गए। काव कही हमार जिज्जी, हमरे तो समझ में नहीं आवत। चलो हमार जिज्जी घरे चला जाए, अब वह हमें लागत है कि 8-9 बजे राती से पहले ना अइहैं। हाँ बहिनी, चलो चला जाए। अरे बच्ची, तू आपन रहियो, कुछ बोलियो चालियो ना, झगड़ा लड़ाई ना किहो कुछ, ठीक है? उनका जवन मन कही तवन आपन उन्हें कराई दियो, ठीक है? तू चुपाई मार के करो, वो खाओ। ठीक है अम्मा, हम नाई कुछ बोलब बोलब, चाहे जवन हमें बोलिहैं, गरियइहैं, डटिहैं, मरिहैं, कुछ कहिहैं, हम नाई बोलब बोलब। हाँ, बस हमार बच्चा, बस ऐसे रहो, हमार मछिया ऊपर किहे रहो बस। हेलो। अरे कहाँ हो भाई? काव कहाँ है, काव हमें का करबू? आज सुने न तोरे ससुराल वाले सब आहिन, मेहरारू तहार आए बाटी। हाँ आए हैं, लेकिन जैसे देखेन कि आए हैं तैसे हम खसक लिया है। वहाँ से आए गए यहाँ मजे मजे, समझो कि बीमारी बा, जाए से दवाई करावे। अब बैठा गोरी है 8, 9, 10 बजे भर, कै बजे भर गोरी है? जब जान जाब सब चला गए तब जाब घरे लौट के। काहे तो तोहर मेहरारू लइके सथवे चला जइहैं, ओका छोड़ के नाई जइहैं? बोलो आए हो तब लइके रहो आराम से, ती का करे हमरे लगे फोन पाती करत बाटो? रखो फोन, हमसे ना बातचीत करो, और ना हम तुसे बातचीत करबे। अरे यार, अब फिर वह तू बतिया बोलू, फिर खाई का एक दाई, हाँ? अरे लइके यहाँ है, मन हुए छोड़ जाए, मन हुए रहे, हमसे कोनो मतलब नाई है। उन्हें बताई दे, मेहरारू हो, घर के तू रहो, हमसे कोनो तोरे मेहरारू मर्दे के हमार तोहार संबंध नाई रही, समझो? तो का तोरे संबंध न राखे चली जइहैं, रहिहैं नाई? अरे यार, कतना दिन रहिहैं जब हम मतलब ही ना राखब? तू हुए पकड़े यार, नाई कि आई मिली भेटाई तनी हमरे जीव का तसल्ली हुए। ठीक है, अच्छा रखो, आई थे। बताओ, का बोलायो है? बोलाए नहीं, एक बात कायदे के जान लो, उन्हें राखब नहीं, तुम्हें छोड़ब नहीं। और जहिया तू कही हमें छोड़ दो, तहिया हम फिर जान लो, जुड़ते जहर खा फट से, ठीक है? ठीक है, हम तुम्हें छोड़ब नहीं, लेकिन तुम्हें जहर माहुर नहीं खाए खाए।